अब हम तो परे हन अस्पताल मा, बाहर छैलू दीदी के लुकाने हैं, बचाओ हमें कौनो मेर में, अपने जीजा से बतवाने हैं। अब आपन हाल छैलू के बाद में बतइबे, अपने गाँव के हाल बताइत है, का बीतत है हमरे घर के अंदर, तुहें ई भाग में सुनाइत है। अब संझा का तो बप्पा सोए गए, मारे गुस्सा के कुछ नाय पूछिन, लेकिन जब रात भर नाय आयन तो बप्पा अम्मा का टोकिन, कहिन, "कहाँ गवा है लल्लुआ, काल्हे अभी तक वापस नाय आवा है, रात भर नींद नाय परी है हमरे, हम खाना नाय खावा है।" अम्मा बोली, "घबराओ न तू, छैलुआ के साथे गवा है, ऊके बहिनी के देवरानी के है छट्ठी, बहुत दिन बाद लड़का भवा है।" और बड़े धूमधाम से छैलुआ के जीजा छट्ठी अब की मनाइन है, देखभाल करे के खातिर मैं छैलुआ का पहलेन बुलाइन है। यही से छैलुआ हमरे लल्लुआ का साथे अपने लइगा है, सुबेरे आए जीबे घर का, लल्लुआ हमसे कहिगा है। अम्मा बोली, "लल्लुआ के चिंता छोड़ो, जौले तू भैंस वैंस लगइहो, हमका है ऊके विश्वास, द्वारे खड़े ऊका तू पइहो।" बप्पा बोले, "अब का बताई हम तूसे, लल्लू के महतारी है छैलुआ बहुत हरामी, पता नाई लल्लुआ के साथे का का कइ डारी। और बापो पूत खराब बहुत हैं, गाँव भरे के नचाए हैं, बड़ा सीध घराना है मोहन के, देखो उनका फंसाए हैं। और साथ छोड़ दें छैलुआ का, लल्लुआ कतरे चक्कर समझावा है, चाहे जहाँ से आए हन हम ऊका छैलुए के साथे पावा है। और लल्लू के अम्मा फूलो ना, मामला तुहिन बढ़ाए हो, कतना सीध रहा लल्लुआ हमार, तुहिन ऊका खोपड़ी पर चढ़ाए हो। और तू देख लिहो लल्लू के अम्मा, छैलुआ कुछ ना कुछ कह आई, अपना तो सार बच जाई, लेकिन लल्लुआ हमरे फंस जाई।" सुनक के बोली, "हमरे अम्मा बहुत होइ गवा, अब तू मुँह ना खोल्यो, सबेरे सबेरे लड़का के हमरे अशुभ बात ना बोल्यो। और कर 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 नादे हो, फोकटे में करो लड़ाई, देखो अब्बे देखते देखत लड़का हमार आई। और बैठ लड़ा करिहो जो इठिर, भैंस अब्बे चूतर घुमाए ली, बड़ी देर से चिल्लात ही ऊ, अब्बे सब दूध पियाए ली। और बाल्टी में पानी भरे लाइत है, पणिया खोलो, दूध पियाओ, दुधार के आवे से पहले जल्दी से तू दूध लगाओ। जो बैठ करिहो कुटबग्घे तो दुधारवा अब्बे आई जाई, तब कैसे बढ़इबे दूधे में पानी, ऊ दूध पेवर पाई जाई। और जो ले जाई दूध ऊ पेवर तो आज दूध लीटर भर घट जाई, और ऊ जो गरमाए दी ऐसे दूध तो भैंस के छाती फट जाई।" तब बप्पा उठ के जल्दी जल्दी भैंस के दूध लगाइन, फिर खोलिन पणिया दूध पियावे खातिर और दूधे के बाल्टी घरे पहुँचाइन। अब बप्पा बोले, "ले लइजा दूध।" अम्मा का गोहराइन, "ला कुछ खाए पी ली तब जाई खेते क," अम्मा से बताइन। अम्मा बोली, "दूध महुआ गरमावा है, वही कटोरा भर खाओ, ऊके बाद लइके हंसिया तब धान काटे जाओ।" अब बप्पा तूरिन दतून नीबी से, फिर कुल्ला दतून किहिन, बैठे खातिर तरवाहे में बिड़रा एक ठो लिहिन। अम्मा ले आई कटोरा में दूध, ऊ दूध महर महर महके, फूल के महुआ भवा छुहारा, ऊ दूरे से लहके। एक पेड़ लाग है हमरे महुआ के, चैत बैसाखे में बीन के लाइत है, फिर जाड़े में घर भर दूध में पकाए पकाए ऊका खाइत है। अतरा नीक लागत है ऊ, अब तूसे सबसे का बताई, पहलवान होइ जाई ऊ जे जाड़े भर महुआ और दूध खाई। खैर बप्पा पहिले पीन दूध, फिर महुआ का खाइन, फिर धान काटे के खातिर हंसिया अपन उठाइन। हंसिया लइगे सिलौटी पर और ऊका लोढ़वा से रगरिन। अब एक हाथ में लिहिन रस्सी और एक हाथ से हंसिया का पकरिन। अब कहिन, "जाइत है काटे धान, दुई पहटा पहिले लगइबे, फिर भैंस के खातिर घास फूस यही रस्सी में लइबे।" अम्मा से बोले, "आई जाई जो लल्लुआ तो पानी तनी भेजाए दिहो, आज खेतवे होई के चला जाई स्कूल, ऊका ई समझाए दिहो।" अब जैसे बप्पा निकरे घर से तैसे दुधारवा आइगा। पहली बार अस देखिस बप्पा का जैसे ऊ घबराइगा। रहा तो दुधारवा लंबा चौड़ा, गर्राबी मोछ रखाए रहा, टांगे रहा चार बम्बी और साइकिल खूब सजाए रहा। आदमी तो ऊ बहुत सज्जन है और नीक बात बतुआत है। जब से हमहन होश संभारा वही दूध लइ जात है और दूधे तक कौनो बात नाई है और बात है भारी। घर हमरे व्यवहार है ऊके, चलत है नेवता हकारी। पहली बार चेहरा पर ऊके बप्पा देखिन पसीना दिहे रहा है, बेरे बेर पोछे पसीना, मोछ ठीक ऊ किहे रहा है। बप्पा पूछिन, "का बात है महतो, काहे खड़े हो आओ?" बप्पा पूछिन, "का बात है महतो, काहे खड़े हो आओ? काहे तोहरे है दिहे पसीना, हमसे तो तू बताओ।" अब यहर द्वारे सुन के आहट अम्मो जल्दी आई गई, छोड़ के चौका चूल्हा में दूध लइके द्वारे आई गई। दुधहरवा खड़ा है साइकिल पर, अम्मा बप्पा का देखत है, कैसे दी अब दुखद सूचना, अपने मन में सोचत है। अम्मा बोली, "देखत का हो, लीटर आपन लाओ, रोटी तावा पर जर जाई, लेव दूध तौ लाओ।" दुधहरवा बोला, "दूध ऊध सब छोड़ देव, पहिले तू दुइ जने हियाँ आओ, लल्लू तोरे कहाँ है, पहिले तू ई हमें बताओ। हम तो सुना है बहुत गड़बड़, यही से भाग के आए हन, रुके नाई हन यक्को छिन, जैसे हम ई सुन पाए हन। और देखा कुटेहनम भीड़ भाड़ तो हमहूँ उठिर रुकेन।" दुधारवा बोला कि देखा कुटेहना भीड़ भाड़ तो उठिर हमहूँ रुकेन, संगमपुर मा परी रही डकैती, आज हम हुएँ सुनेन। और संगमपुर के डकैती मा गाँव भर जाग गे, और संगमपुर के डकैती मा गाँव भर जाग गे, एक मिला पकड़ गा और सब भाग गे। ऊका पकड़ के खूब मारिन पीटिन, फिर खंभा मा बंधवाइन। संगमपुर के प्रधान मनई भेज के राते मइहाँ फिर पुलिस बुलाइन। और सुना है कि राते मइहाँ दरोगा पुलिस लाद के ऊका जीप मा लाइसी, हालत ऊके खराब रही तो अस्पताल पयागपुर मा भर्ती कराइसी। लल्लू बाप नाम बनवारी नौवागाँव, पुलिस शिनाख्त कराइसी, अस्पताल मा काम करत है एक मिला खुटेहना के, वही आइके चौराहे बताइसी। और सुनते अम्मा चिल्लानी, "हे भगवान, ई हमरे साथे का भवा?" अब सुनते अम्मा चिल्लानी, "हे भगवान, ई हमरे साथे का भवा? हाथे से बाल्टी छूट गए, सब दूध हड़ाई गवा।" सुनते उड़िगा बप्पा के होश, उनके मूर्छा आइ गवा। हल्ला गुल्ला सुनके भइया आधा गाँव जुटियाइ गवा। अब अम्मा गिरी खड़े खड़े, वही थिर होइ गई बेहोश। सभे कहैं मारो पानी के छिप्पा, तब्भे आई इनके होश। लपक के पहुँचे भीखू माहिल, चकर बकर सब देखिन। पहुँचे धीरे से बप्पा ठिर, और बप्पा से फिर पूछिन। रोइते रोवत बप्पा बोले, "छैलुआ हमरे लड़का के बझाए देहेस, बुलाए ले गवा रहा काल्हे घर से, डकैती म भइया फंसाए देहेस।" बोले कि खानदान मा जौन नाय भवा रहा, ऊ हमरे साथे होइ गवा। काल दिवाकर के छैलुआ झूठ बोल के लल्लुआ के हमरे घर से लइ गवा। और अपना तो सार निकर गवा, कहूँ लड़का का हमरे बझाए देहेस, हमें शक रहा ऊके ऊपर, ऊ जात अपन देखाए देहेस। तौले जुम्मन लपक के बोले, "तुहिन नाय छैलुआ हमहूँ का फंसाइसी, ऊके साथे गए रहन एक चक्कर बीफे बाजार, तो चोरी मा फंसाइसी।" कहिन, "तब से हम होशियार बहुत हन, ऊ बाप पूत से दूर रहित है, इनसे सबसे दूर रहो भइया, गाँव भरे से हम यही कहित है। और अतना सीध खानदान तोहार छैलुआ लल्लुआ कैसे बकाए देहेस, अपना कहाँ होइगा गायब और ऊका कैसे डकैती म फंसाए देहेस?" तब तक बोले पुत्तन, "भइया गयन छैलुआ के साथे नाच देखे और भर पावा, छेड़छाड़ किहिस ऊ अपना और लाठी के मार हम खावा, छेड़छाड़ किहिस ऊ अपना, लाठी के मार हम खावा।" तो दोस्तों, धोखेबाज दोस्त कविता का ये था पांचवा पार्ट। और इस कविता को अगर आप अच्छे से समझना चाहते हैं तो इसके पिछले चारों पार्ट हमारे चैनल पर मौजूद हैं, जिसे आप जानिसार पोएट्री चैनल पर जाके फेसबुक और यूट्यूब दोनों पर सुन सकते हैं। और ये रहा आज का पांचवा पार्ट। आप लोगों को कैसा लगा, आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और इसका छठवां पार्ट संभवतः कल रविवार को शाम 3 बजे आएगा। तो अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।